दू चार लाठी मारा पहिने, ये चल देबू। लाठी मारबा तू, लाठी मारबा तू, कैसे कहा? नहीं, कैसे कहा हमका मारही? अबहीं चप्पल उठा के मारा, चार पांच चप्पल तो ठीक है। मारबा तू, मारबा चप्पल उठाई के? हम बनाऊ चाप। अरे। देखा, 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 हमका चापे कदम, देखा, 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 देखा। बोले ना, बोले ना, जब उल्टा सीधा काम करता हूँ, चारे। जानता है बाबू? का भा? महुआ बीन के जब एका झुरवा रुआ जब बेचा ना, हाँ। हमका दू ठो जूता खरीद द्या, दू ठो चप्पल, दू ठो पैंट, दू ठो बुशर्ट। ठीक है, हाय। काहे से कि जवन पंडा है ना, हाँ, हाँ, पंडा के जानत ही। वो बिया फान है ना फान। अच्छा, अच्छा। जानत ही नेवता ना देही, लेकिन हम तबहू जाबे, जबरदस्ती बताए देत ही। अरे ससुर, जब नेवता ही देही, तब कहाँ जाबे? नाही दादी, तू ना जानतू। हाँ। जहाँ बरतिया जाए ना, अच्छा। हुआँ वाले नेवता दीना ना। चला ठीक है, चला जाए। काहे से कि भौजी की सहेली है ना। हाँ, हाँ। भौजी की सहेली है, जाने माई, हाँ। ई झूठ ही कहा था, हाय। झूठ नाहीं कहत ही बाबू, सही सही। चला ठीक है, महुआ बिनवाई ले, ओकरे बाद तब सोचब, कपड़ा खरीद देबा। हाँ, खरीद दा। माई रे, का? अब 4 बजे से आई है, तई महुआ रखावा है। हाँ। एक काम कर, जा खाना वाना खाई आओ, तब तक हम बिनत ही, हाँ? अरे, बिन ले तो खाना उना खा जाए। जा खाई आओ माई, भाई बीमार उमार होइ जाबे तो लेनी के देनी पड़े। नाही, छाह बाटै का घाम पर। अरे माई, बुढ़ाई है, जे खाना पीने खाए ले जवन आबे, त तू इन तई नाई कीने जा। जा, हम और मोटको बीन तई ने जा तई। जा दादी, जा। जा, पतोहिए बनाए होए, खाए पी के तब आए तई, जा। जा दादी। हाँ, जा। तू सब खाए है? अरे माई, हमार चक्कर छोड़, जा तई खाई आओ, हम मोटको ना, अब है खाई ले भाई। चला, ठीक है। जा। जा। ठीक है। जानता है बाबू? हाँ? हमका भी नु ने हाँ। एक चश्मा देवाई दे और एक सेंट देवाई दे हमारे वाले, जौन खूब महका था, जेड छाप वाला। जेड छाप वाले, ये जितना तो महुआ ना बीनते हैं, उतना ही हम तोका खरीद देब, तो मतलब ही का निकरे? चला ठीक है, ओकर जिन खरीदे, जवन नगवा वाला एक आवा था, करियो वाला, उ वाला खरीद दे, हाँ। पहले महुआ बिनवाओ, ओकरे बाद तब सोचब। ठीक है। हाँ, हाँ, हाँ। ठीक बा, ठीक बा। अरे होए, तीन चार बोरा कम से कम होबे करे। हाँ, एक पेड़ के, जनता ही जा, तीन चार पेड़ बा हमरे। हाँ, नहीं, नहीं, दिक्कत नहीं। हाँ? हाँ। अरे एकदम झुरान है यार। ठीक, ठीक। चला, समूह के? का झुरान है? ठीक, ठीक, आवा शाम का, आवा शाम की, आवा। बाबू? हाँ? महुआ जल्दी से बिन ले। आ जौन झुरान बाटे, तीन चार बोरा वो मेन खोए, तीन चार बोरा वहाँ गौना वाले में खोए। बोलाए बाटी बढ़िया बेच देई। एक्कौ दिन महुआ ना बिने दुन्नू परानिया, बेचे खातिर तेज रहबा। पहिले महुआ बिनवावा, ओकरे बाद तब बेचे के सपना देख्या। नहीं, वो असल बात ऐसा है कि ओकरे नैहरो पर अब बिया है, तो उ कहा है थोड़ा साड़ी ओड़ी लेब, झमकउआ चमकउआ, तो हमके चला ठीक भाई, महुआ बेच दे, ओकरे बाद साड़ी देवाई दे। अरे तो राजू, जवन दुकनिया से कुल रुपयो कमात का करत है? अरे अब जनता यह दुकनिया वाला दुकनिया में चला जात है, अब का दुकनिया वाला घरे दुआरे में लगाए देबे अगर मेहरारू लड़किया में, तब तो दुकनिया बैठ जाए। अरे राजू, 6 महीने होइ गए तोहका दुकान खोले, 1 रुपया न लेना न देना, कुल दुकानी के पैसा दुकानी में लगावत है, का मतलब है तोहका दुकानी खोले? अरे तू ना समझत हा, अब हम बोलाए बाटी बनिए का बेचे का, एका बिन ला, बिन ला जल्दी से। अब भाई महुआ ना बिचाए, महुआ जब तक चुए तब तक जवन है एक्कौ न बिचाए। जब महुआ चुआ बंद होइ जाए, पूरा इकट्ठा बेचब 10-12 हजार के, ठीक है? ले। और 1 रुपये तोहका, तोरे मेहरारू के 1 रुपये देब ना। मतलब कि हम चूतिया है जौन बोला दिन बनिए का? त हरक दिया, हरक देबे, कुछ बिगड़ा ना है, फोन लगा के हरक दिया। मतलब ई सब बेइज्जती वाला काम है यार। कवन बेइज्जती वाला काम है? बेइज्जती वाला काम है। फिर वही यार, उल्टे सीधे काम करत, ओकर नहिया दिया, अबे महुआ ना बेचब, महुआ अबे 45 रुपये किलो है, तब बेचब। 45 रुपये किलो, यही आदत ना निक लागत, एक दाईं कहवाउबे, एक दाईं हरकवाउबे। पहिले ओकर नहियावा, ओकरे बाद माई की है खाना खाए। हाँ? माई की रहा है अब। नहीं, क्या करता राजू? हाँ सेठ। अरे आया जिन यार, का भवा, का बताई, का भवा? ए, हमरे बाबू कहत हैं अबे ना पूरा इकट्ठे बेचब। अरे एडवांस जौन तो आ ली नहीं, 5000 दे देब भाई तोका हम। हाँ, हाँ, अरे दे देब यार, कोई टेंशन जिन ला। अरे महुओ बिचाए यार, कम से कम 15,000 काटा, काटा। महुओ बिचाए। फोनवा कटबे? ठीक, ठीक। नेता होइ गया है। आ ई बतावा, 5000 कैसे एडवांस लीने है? वो सामान चुक रहा दुकानी में बाबू, तू है भरावे बिनु लै लिए रहे। अरे तो राजू। जो दुकनिया वाला पैसवा कुल कहाँ जात है? इहे गुस्सा लागा तोरे ऊपर, हाँ? घरे जवन गंवाई दिया और जवन दुकानी में कमाते हैं, जवन उहो जवन गंवाई दिया, हाँ? एक बात बताई बाबू, इनकर आदत सही में बहुत खराब हो चला जात बाटे। का जनी का दुकान खोले हैं, जिए के बवाल खोले हैं। एक काम करा, पहले चल महुआ बिनवावा आवा रोडी पर के। जात है गाड़ी साड़ी कुल दे देहेन कचहरी। बिनवाई न पाउब बाबू हम। दुकान में हमका लेट होता, वो आए रहे खाली पूछे, चली खाना महू खाई ले, जल्दी जाए, ग्राहक का फोन आए रहा है। हाँ, ग्राहक का फोन आवे करे, एक काम करा, माई गई है खाना खाए। हाँ। खाना खाई ले तो अपने मेहरारू के भेज दे, हाँ, ठीक बा? ठीक, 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 ठीक। जा। अब बिना जाए, हाँ? ठीक, ठीक, जा। हाँ, हाँ, ठीक। मोटुआ रे। हाँ बाबू। एक काम कर, एक पहले बिन ले कुल। बिने आता ही, लेकिन एक बात है बाबू। का बा? हमका ऐसे लागत है कि दाल में कुछ काला है, यही बिनु कि भैया के दिमाग जवन है, चारों ओरी भटकत है, एक जगह कौनो काम फोकस ना देता है। अरे यार, हमरे ई ना समझ में आवत है। हैं? एडवांस पैसवा लेहन कुल का केहेन यार? तोका एडवांस परी है, हमका ई परी है, जवन दुकानिये में इतना कमात धमात है ना, उ पैसवा कहाँ चला जात है? कुल मेहरारू के पीछे खर्चा करते हैं, हम जानत ही। नहीं। कुल पैसा मेहरारू के पीछे खर्चा करते हैं। अबहीं काउ कहेन, मेहरारू के झमकौआ साड़ी लेके है। अरे मोरे माई रे, हमका तो लागत जानता है बाबू। हाँ? ए बनारसी साड़ी ओड़ी देवावे ले आ गए भौजी, जवन सारवा 44 44, 45 45 सौ का आवत है। देवावे आपन रोइहें। और ई बताओ, हाँ? मतलब गेम उम त ना खेलत है? भैया? हाँ। ए, का खेली गेम? तू हो बतावा था, सहूरे न हो इनके गेम खेला के। नाही, गेम उम जे खेलत ना, हाँ। उ बर्बाद हो जात है। हाँ बाबू, यू बात ये सही कहते हैं। जुआ उआ रहत ना, उ समझ में ना आवे, कुल पैसे जवन है, उही में जात हैं हारी। चभोकन के बेटवा के नहीं है। और का? हाँ, बिना, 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 बिना। चल रोडी पे। आवा। खाना पीना बने खाए ले ही, अब कौनो टेंशन बा नाई। एक इतना तेज घाम भा बाटे कि घामे में जाए महुआ बिनई। सब गहन महुआ बिनई, अपन अटक कोही मरई। अब चलत है चमार कोल रही, बूढ़ा अपन अइही, काम धंधा कुल करही, हमसे कौनो मतलब ही नहीं। असैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया के अजोरा में। अरे, तोरे गौनई करे सुधी जाए और केथऊ को नाई? हाँ? तो का करी? उठ के कुल काम धंधा करे, और का करे? ओ, कुछ ना करब हम। हम घाम में ना जाब महुआ बिने, बताते ही। के बिने? आ तू कथा बिने बाटू? हम महीन जब बिना, तू का करे के आई हो? कथा भरे आई हो? तो हम आए तो ओलार के खाई, बैठे बोल रही। हाँ। के ओलार के खियाए तो का? हमार मनसेधू खियाए, हमार भतार खियाए, और के खियाए? अरे तब जैसे तू हथलो देत हू ना, वैसे तब। नाही, तोहार कहना चली हम घामे में। करे के परे, कुल करे के परे, करे के परे, करत हो, करा, नहीं चली जा। कहाँ चली जाई? तू ही चली जा। हम कहाँ चली जा? अब हमार घर दुआर हमारे, हम चली जा भाई। हाँ, तोहार दादा बनाई दे रहन तोका घर दुआर ना। नहीं। हे बूढ़ा, चली जा चमार के, जा, जा। तू बनाऊ है। नहीं, तू बनाऊ है। आऊ है, काल काल के आके तू बनाऊ है, लड़त के यहाँ ये। अबहीं महुआ बिन के आयन, गरमानियन हमरे ऊपरा। महुअन तुहिन जावा करा, बिन ली जावा करा। हे देखा बूढ़ा, हम घामे में ना जाब महुआ बिनई। काहे के ना जाबू बिनई महुआ? कुल करे के पड़े। कुछ ना करब। बाड़ी, महुआ, मुराई, कुल करे के पड़े। तो जब ले बाटू तू करा। ना करब। जब आई हो तो ना करब। तो का करबू? कुछ न करब। कुछ न करबू तो उठ के जा, हमरे लगत है। अरे, आ, जा। हत्या नहीं रे, जंतु नहीं हमका। मरबू तू हमका का? मरबू? आ, यहू काजनी रंगाई रंगाई आ, यह लड़नी लड़ा कहीं। हे देखा बूढ़ा। लड़ाई खूब होई के चली जा। कहाँ जाई? नैहरे चली जा। ना जाबई, तुहिन चली जा। काहे ना जाबू? तुहिन चली जा नैहरे। हम काहे जाई? हमार तो घर दुआर है। तो हमारा घर दुआर है। बनाए रहू। तू बनाए रहू है? नहीं, आई यहू बिना बनायन में आई यहू। हम ना जाना। तोहार दादा बनाई दे रहन है? और का? तो हमारा दादा बनाई दे रहन है। हाँ। हाँ। दे रहन, लड़त ये है जवान। काहे न लड़ी? केस, केस, केस। लड़ाई थाने ये। काहे दादी लड़ी है रे तई? देखा, आई है, तुरंते मारे झुकत हैं, हमका मारे दौड़त हैं, कहत हैं जवन है, घर से निकल जा, जा, चल नैहरे। अरे, तो जब उल्टा सीधा काम करू, बिगड़ ही है ये। का करे है, बताओ, का करे है? अब बुढ़ापा हो जाए, महुआ बिन तइन घामे में। हे देखा, महुआ बिने न जाबे, समझे कि नाहीं? इतना महंग महंग मेकअप लगाई थी, हम करिया हो जाबे, हम जाबो अब ना। ठकुराइनियो बीनत ही महुआ। सब महुआ बीनत हैं, तू ना जाए के बिन पावत ये है? इतना जने गहन बिने, हमका जरूरी है का? घर के देखे? घर के देखे? के बा घर के बिनवार? हमहिन यही, हमहिन बिन लियाई। तोहार बेटौना कहाँ गवा? बेटौना हमार न बिने। त हमहू न बिनब। अच्छा लड़ा जिन। तू हुन बिनबू। बाबू वो मोटको बीनत हन। जा पहले एक दाई खाना दे, हम खाना, जा दुकान पे जा। खाना नाहीं बनाई ही। हाँ? अब आई ने बना खियाई तो। या देखा, देख ले। ये खाना नहीं बनाए रही। इनके का चुप रह जाए, चुप मार ले एकदम कह दे। जब सन दिमाग खा लेना कपर कपर कह के। ए, जब तू जब तू हमसे कहवाबू, तो कहब जरूर। और जब करत रहबू, देखत रहब, हम बोलबे न करब। रच तो मार के चली जा, खाना पीने बनाई दे, हमहू खियाई दे, दाई खियाई दे, और बाबू और मोटुआ बिनते हैं महुआ से है, वो सबे है ना, उसे खाना पीने दे दे। खाना ना बनाउब तो ना बनाउब, अब जाके तू बनवा। एक मिनट, एक मिनट, ग्राहक के फोन आई है। हेलो, बस, बस, तुरंत आवत है, तुरंत, तुरंत। ते खाना दे चाहे जिन दे, ग्राहक फोन आइगा, हम जाता ही हैं। हाँ, हाँ, तू जा। बाबू भेजत है, बाबू। हाँ, हाँ, तू जा, इनका छोड़ दे, हमका लड़े भी दे। आई गया बतावे। हमहिन तो लड़ता ही है। नहीं। तू तो बहुत सार सती पार्वती यहू, कुछ कहता ही नहीं यहू। हमहिन लड़त ही। हाँ, ये जब हमें देखत तो बोलब जरूर। अनेत करता ही। गिरहस्ती जब हमार बिललात रहत, बोलब ना, कथा बहे आई यहू, आपन कुल देखा। कहाँ बिललात बा, कुल देखत ना आई यही? देखत। माई, का? खनवा खाए? खाए, खनवा का खाब, देखत तो है, अकरन दारे बात है। का भा? अरे लड़त तो बा। के? इहे। भौजी? हाँ। का भौजी, तू माई से लड़त हऊ, तोहार दिमकवा मकवा ठीक बात नहीं एकदम। अब तुहिन बाकी रहा, तू आ जा कचर कचर कर दिमाग पे। तुहिन बाकी रहा, आ गया। अरे ई बताओ, तोरे पास दिमाग उमाग है कि नहीं रे, हाँ? नहीं, कुल दिमाग तोहरे न दे। देखा, देखा, अब वही मारबे कंटा खींच के। माई आई रही, खाना खाए दई नहीं पाए खाना। खाना बनाई। एस करता ही ना, अंगुरी चौंकता ही नहीं है। देखा तो जवान है, 1:30 बज गया है, बुढ़ापा महतारी है, खाए पिए न रे। अब आइन बनवाई। हम बनाउब त चापू। अरे। देखा, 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 हमका चापे कदम, देखा, देखा, अरे, देखा, देखा। बोले ना, बोले ना, जब उल्टा सीधा काम करता हूँ, 4 बजे रात से जाग जौन है, महुआ रखावत है, 1:30 बजे आई है खाना खाए, तो बोले ना, का करता हूँ तू? काव नाई करता ही, काव नाई करता ही? तोहार घर दुआर रखावत ही, गोरू बछरू रखावत ही, भूसा कूना कुल रखावत ही, कुकुर बिलार से भगत मुतत है, ओका देखत ही, भगावत ही, और का देखी? अरे, ये तो बुढ़ापा बैठ के लखत ही, और कुल देखत रहत ही आपन, आ तू बुढ़ा गया यहू, बहरे बहरे काम करा, खेती में, बाड़ी में, महुआ मुराई, ओका करा। तू बुढ़ा जाए, हम काहे बुढ़ा जाई? आइयो बताओ, बुढ़ा गई। बताई, एक बार बताई, अहू पतो, रज के मनाई कि नहीं रहा, नहीं दू चार लाठी मारा पहिने, इन्हें चल देबू। लाठी मारबा तू? लाठी मारबा तू? कैसे करे? ना, कैसे करे? हमका मारही? अब वही चप्पल उठा के मार, चार पांच चप्पल तो को ठीक मारबा है। तू? मारबा चप्पल उठाई के? आ मारा। काम करे चाहे महतारी के करता ही, बैठ खिए कुकुर बिलार लखत ही, काम धंधा नहीं करे के। नाही, काम धंधा नाही करता ही। आइए हमका मारी ही। आवत नहुक बताई थी, जौन गए हन दुकान पर, जौन है सहजौथा वाले बना हाथ गए, दुकान डली रखावत रहत है, कहीं महाजन। पहले सुना, ज्यादा चढ़ बढ़ के बोला जिन। आ तोका पहले सुनो हमार बात। एक काम करा, तू हियां से निकला, हियां से निकला तू भाई, नैहरे अपने भागा। काहे निकली? जब तोका कुछ करे धरे के ना आया घरे में, जब बैठ कुकुरे रखावे के आए, तो माई रखाई ले। जा तू हियां से निकला, हम खाना बनाई ले, जा। 1:30 बज गया बे तक इनका खाना ही नहीं बना है। एक बात बताई बाबू, भौजी कुछ ज्यादा ही बोले लग गई है। हे देखा, तू छोटा छोटा नहीं रहा, समझे नहीं? कचर कचर जिन करा दिमाग के पे। हम छोटा ही छोटे। बहुत यहाँ लड़ा जिन, लड़ाई तो हो चल गई। कहाँ चल गई? कहाँ से आ गए, वो कहाँ जाए? ठीक बा, हम चली जात ही। मनई के नाई रहा, मनई के नाई करा। हाँ। खेती बाड़ी, घर दुआर, खाना पीना सबका दे, बनई के खियावा। अब खियावत ना यही, आजै ना खिया, देखत है सब रंग कैसे देखावत गए, सब चढ़ लेता हत गए एकदम खोपड़ी पे मरे। अच्छा, ई बतावा तू, न घरे काम करत हू, 1:30 बज गए तक खाना नाई बना, महुआ बिन हमसे आवत ही, हमरे से भूख नाई लागा है। हाँ, 6 बजे से जुबक खाबे। हे देखा, आज हमार तबीयत खराब बाटे, यही ते काम हम नाई करे है। का भा है तोरे? गोड़ हाथ पिरात है। ए, ले, गोड़ हाथ पिरात है। मेकअप कइ के राजा के नाईं ओलरी, यही गोड़ हाथ पिरात है। चुप रहा, चुप रहा, चुप रहा। भैया, दुई खुराक दवाई ले आया भौजी बिनु, गोड़ हाथ पिरात है इनकर। बढ़िया दवाई ले आया एक नंबर की। हाँ, ठीक है, दवाई आया संझा की। एक काम कर, जा तू। कहाँ जाई? जा नैहरे जा, जा। ठीक बा, जात ही। हाँ, जा। ओनहु के देख लेब, बड़ा कस्टमर वाले भए हैं ना, बहुत मनई देखत है ना दुकान पे। ठीक बा, जा। जात ही, पार्ट 2 में ना थाना पुलिस लइ जाए, तो कसम ना गाड़ी पे लट्ठा पिटवाए, त हमार नाम। थाना पुलिस अगर पार्ट 2 में आ जाए ना, तो फिर एका जान लू, फिर दूसर भतारो हेरे रहू। हाँ, हाँ, हेर लेब। हाँ, जा। हाँ, जात ही। हाँ, निकला, निकला। हाँ, जात ही। लखबू तो भाई मारे शुरू करब। जैसे चोन्हियारी लेखा आई नहीं खीस निपोर के। एक काम कर, हाँ? तै बर्तन माज ले, डाल दी हम खिचड़ी। ठीक है। जा, जल्दी जा। कौनो दिक्कत ना आई है। जा, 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 तुरंत जा, तुरंत जा। माई बे खाए ना आई है। माई, भूख तो बहुत तेज लाग होए। अब भूख लाग होए, अब जवन आज परी तवन देखी कि भूख देखी। तै टेंशन जिन ले माई, टेंशन जिन ले, तै ओलर, हम तुरंत खिचड़ी डाबत ही। ठीक बा, ओलर।